तो यहाँ का बैठा है? अरे तोहरे के भौजी को अरे भगवान, ए देखा। हाँ? हउ जौन भौजी है ना, उनहीं के हरदम भौजी भौजी कहत ना। हाँ। और चाची, का हाल चाल हो? बढ़िया बाटे। हाँ, का तो जौन बड़ा उदास मन कइके बैठा है बाहर। अरे का बताई, तोहार सबका मुँह जवन हो ना, हमेशा यह दुआरे वह दुआरे, बिना चुगलाई कइले तोहार सबका मनो तो ना मानत न देवरान जेठानी का। चुगलाई का? हमार पतोह तनी लायक बा, तोहर माई का करेजा झूठे फाटत है। अरे तोहार पतोह लायक है तो का हमार ना लायक है? हाँ? हाँ। हमरे माइयो के तो पतोह बहुत लायक बा। भगवान से हाँ? जब पूजा के उतरी हैं तब का? हाँ, हमार तो इतना बा कि हमेशा संझा सवेरे आँखी में नौले बा। हाँ? काहे, मोतियाबिंद होइ गया का अखिया में? अरे अखिया मोतियाबिंद का मतलब ना तू समझतू, तू तो चाची एकदम ना, तोसे के बतियाई? अच्छा। मतलब समझेलू कि कहाला कि आदमी अपने आँखी काने में नौले बा। हाँ? हाँ, तो वो तो पूछा थे कहाँ नौले बा? अरे हमसे बहुत प्यार मोहब्बत करेली। अच्छा। हाँ, सीमा जैसन मेहरारू भगवान करे सबके मिले। हाँ। सबकर छाती जुड़ाई जाए। हमार माई है का खटिया पे झूल के गोड़ झुलाई के अपन खात बा, सुतत बा, बैठत बा, कतो यह दुआरे, कतो वह दुआरे, न एक काम करेके, न धंधा करेके, कुल हमार मेहरारू करत है। ए भैया, जा पकौड़ी बनौले हो, जा खा ले दुपहर। बनौले हो? हाँ। देख लो। जा। कितनी लायक है। मुँह धो लिया। जा पकौड़ी खा ले, चाय पी लिया, टाइम है ना? चल अच्छा ठीक है माई। खाई के आए हैं। हाँ। अब बड़ा बढ़िया बनौले रहा हो। जा तू। ये देख माई। का भैया? इतना हाँक देना, इनकर हालत खराब हो गई। चल, वही जानत थे ना। जा, चाय पी लिया। अब खोआ हल्का पटनिया पक्का जो भुजिया बनाई लाई। का बहिनी? का है? बकरिया मूत दिए रही का? अरे तो बकरिया मूत दे। जवन हमार पतोह हो गई कि पूछा मत। आज देखत हो धतवा त्योहारी बनल है। अरे राम रे राम। हाँ। हमारा पतोह सवेरे सो के उठे मालपुआ छाने सा। अरे राम रे, तो का पतोह पतोह कर? हाँ। हमरे पतोह हमार पूजा पतोह सोए के उठी है तबे मालपुआ छाने सा, कहे से कि ला बूढ़ा खाए ला। हाँ, हमके कहे रहे कैसन बूढ़ा कहत है, काहे कैसे प्यार से कहत है। अब बूढ़ा चलावत है, प्यार से कहत है। हाँ। हमार पतोह देखबू बहिनी, खौआ भूजत रहल, पता नहीं तन्नी से एक छिट्टा पानी चल गल, खौआ सरवा उड़ी गल। और जना उड़ के लम्बा छटकल ना, वो एक करहिया में जाए के गिरल। चलू। अच्छा। लेकिन हमार पतोह के हाथ गोड़ बच गल बहिनी। खौआ तई से पानी गया और घीवत रहबे किया, छटक के उड़ के जाए के करहिया में बैठ गया। बढ़िया बना तो तोरे पर गिरा हो तो का हाल हो? चलू, हमार पतोह बहिनी तो कहला, "हे भगवान, हे भोले कृष्ण कन्हैया, ऐसे पतोह सबके दिया मालिक।" इतना राजा हमार पतोह, टाइम पर टाइम, टाइम पर टाइम, आइटम पर आइटम, जैसे हरदम मारत है का? मारत नहीं। अच्छा। कतौ पकौड़ी, कतौ चाय, कतौ गुजिया, कतौ का, कतौ का। नागरा खाबो तो लिबरवा हिल जाए। अरे का चिकनाल जात बाई के लिबरवा हिल जात, ई मोटात ही ना हो देवरानी। हाँ। देखा? लगा तो दूसरा दुकान पर बाई। देखा तो जहाँ साड़ी निकाल के दे दे, उसकी छिनार सड़िया ना संवरता हमसे जानू। तो अबे हम काहे गौने जात रहू का? ला, पतोह का, हमार पतोह नैहरे का जबरा ह, जानू। तो हमारा पतोह बहुत नैहरे का जबरा। घंटा जबरा, हाँ। देखला लुगाई झुलावली ना। हाँ। पता ही निक हमार पतोह बा, एक देखा नौ सिया। अरे सब करे यहाँ साफा लौटत जाए। हाँ, हाँ। देखा कपड़ा तोरे पतोह के दलिद्र की नाई, हमेशा जैसे माछी भिनकल कराला। अरे चला, अपने पतोह के नानी और नानी और बखाने हो। हाँ। चला, तोरे लगे रह तो झगड़ा होई, जानू कि नाई? हरदम। हाँ, झगड़ा का होई? तो ऐसे बलबे कर दे, पतोह मतिन, अरे पतोह को घोड़े धोन होता पतोह। अरे जा तू। हाँ, भेटकी भेट पतोह लिया है। अब भेटकी भरे खा, लेकिन जितना गुण हमरे भेटकी में हो ना, हाँ, उतना तेरे घोड़िया में ना हो। जल्दी। हाँ, हाँ, ये यार, खाली बिच्छी मतिन भरा बा। जितना बिच्छी, हाँ, उतना गुण भरा हो। चला, जा। हाँ, तो जा, हाँ। भैया, तोरे रोटी तोड़ा था कहाँ? आई लोग बड़ी बड़ी पतो पतो कर लो, भले भीतर कूचत हो। तोहर ना कूचत है, तोहर तो भीतर चाउर छाटत हो। बढ़िया है हो, तोहर तो बहन बताई। ए दुल्हन, पूजा। हाँ, अम्मा। यहाँ आवा। का है? आइबू? मुड़वा न तोपी का? नहीं, मुड़वा तोप ना। का भल? तनी से चाय बनाई दे दे तू। का कहली है? चाय बनाई दे दे तू। जवन पड़ाका मारब ना, कादे खो जाऊ, समझलू? करे तो ऐसे इतना तोर बखानी था। आ तो हमके ऐसे कहत है। तो तहार बखान तू अपने लगे रखले रहल करा, हमार बखान मत करल करा। सबसे कहल करा कि हमार पतोह बदमाश है, हमार पतोह छिनार है, ऐसे सबसे कहल करा। हमार तो बेइज्जती के करू है? ऊपर पर जाए, तू बड़ी इज्जतदार भइल हो का? आ? बड़ी इज्जतदार भइल हो? ये बहनी, ऐसे काहे कहत हो? चुप मार के रहू, हमसे लगबू तो जी, तो हम बता देती। हम ना चाय पीबू? चाय पीबू, हाँ? तो पीवाई चाय? ले पिया, ला, पिया, ला चाय पिया। पिया चाय। बहुत जरत है भाई। जरत है? चाय पिए आई है। एक तो सुतल है, इतना निक्का नींद आवत रहल, त कैसे घर में ठंडाई रहल है। आवत है चाय पिए। चाय ना आग भरा दे दे तो पी लेहू। हटा, चल दे, हटा। आवत है चाय पिए। अरे मेरे माई। तब बैठ जा यहाँ से। चाय पिए आसिन बड़की माई भई रही हमार। अरे बुआ, हमार जाएगा, काहे ऐसे कहत हो? वो कहत है। ये तो अगियात है, बताओ। अगियात तारा छलका निकल जाता है, महामाई के कोप हो जाता है तारा मुँह में। का जानी कहाँ से चार चार कैले हैं। इतना तोहार बखान हम करे है गीता दीदी से, और तू हमारे इतना ये ना गीतवा बड़ी नगद है का? हाँ? गीतवा बड़ी नगद है? बड़की उ भइल हो, हमार माई भइल हो। चाय आना आवत हो भतार काटा यहाँ से, चार चार मिनट लगाई तोहरे मुँह। ऐसा हम जात हई, हम जात हई। भतार। बताओ तो, ये तो ऐसे करो तो बताओ हमके। जी ना, करो ना, जो ये उठ, भाग। हम जात हई, हम ना, हम जात हई। आवत है चाय आने। हाँ? इनका गोसाया ऊपर पड़ गया यहाँ से। आवत है, बेलका गाड़ी की ना है, आवत है हमसे चाय मांगे। इतना निक के सुतल है दोपहरिया, आए भतार काटी उठा दे। हम ना जाने कि ये उठा दे हमें। हाँ, कच्चा नींदी उठल है, अब पता नहीं हमार पेट पिराए, गाल पिराए, कि मुड़ पिराए, का पिराए, हमसे पता ना का होला संझा ले हमार। हाँ, एके हम चपटज्ञा ज्ञानी जब तई से नींद लगी, तब ही लगे कुकुराए। चलत है, अब सुतब, अब 5 बजे पहले उठब ना हम। का चिल्लात हो दिन भर? अरे तनी पानी लियो तू बहनी, घामे में से आए है। तोरा ढकवास लग गयल? अरे लियो तू पानी, दुनिया से जनवावत कि ना, कि ना मरी ना खटिया छोड़ी। का लेबू? तई पानी दे। पानी लेबू ना? हाँ। इधर यहाँ तो दा। रुका है, थोड़ा उठाई दे, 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 दे। तई पानी। सुना, हई लोटा पकड़ा, लोटा पकड़ा, चापाकल देखा तू सामने ना, जाके पानी ला। अरे। तोरे हाथ गोड़ ना टूट गला का? तोरे लाज ना लगा था, पतोह के जब देखा तब हई कर, हऊ कर, नौकर लेके आइलू का हमके? ना बोलत है ते। अरे बानी, पियास लागो, घामे से आए, कैसन नौकर चाकर है? हाँ, तो का तो हम पानी देवे वाले लौकत है का? जाके चुप मार के पानी ले ला, आ हम नहैले, वहाँ ते कपड़ा धोवे के ह। आइलो रानी ना बन के बैठबू, आइलो पीतम्बर पहले दे दे, तो गवने जात है। जो हम पतोह ना पहले तो साथ पहन के भतार बीछत। चुप मार, उठा, उठा, बैठा, बैठा। अरे बहनी, सुना, गायत्री पूछत है, अब कान से मुँह ठोटी करे, हमार पतोह राजा हो, हमार पतोह जवन जेकर पतोह ना करत, हमार पतोह कई देखावला। इतना हम बखान लुटली, के कहले इतना लुटली, इतना लुटली। के कहले रहल भौकाल चापे के? के कहले रहल? हमरे सामने ना दादी का बखान दादा के सामने ना अच्छा लगला। हमके ना झूठ साच बखान मत करल करा, हमें ही नहीं चाहिए, ठीक है? चुपचाप मारा, पानी ला और काम करा। जौन है अच्छा, बैठ के माने गाल निकलल ह। तू तो ऐसा जहर बोए दो कि करेजा नीचे से ऊपर हमार एकदम सुलुग। सुलुग गाल, तोरे पाग लिया धर दी, जर जा। अरे तू धई देबू। हमार चलो धरे के नहीं, पार कर दे। अरे जा। न मरबू न खटिया छोड़बू, एक खटिया से नहीं अरे जा, नाव खाई गयो, खाई गयो हमार नाव के। जा। उठा, उठा यहाँ से, भागा। अरे हम जाबे करब। जा, भागा। अरे तो उठा के कहा थे? अरे। आई लो, यहाँ कपारे पे चढ़ा। भागा यहाँ से। लोटा चढ़ू दे, हवा चढ़े, कपड़वा निकाल ले। बुढ़िया नहीं त। हे देखा के लाज ना लगत, बुढ़ाई में लौंडी बनल, 16 साल के जवानी चढ़ल। आई रे, बुढ़वा के भेजली कमाए बदे, अच्छी लौंडिया बनल है। माई नहीं त। हम कहले ना, गायत्री से बखान करा, और जा तू बखान करा, झूठाई मुठाई कर। हम कहते जा नले पर पानी पी ला। अरे हम पी लेबे करब। इतना हम जवन ह कहाला कि धन गइले धन आवला, इज्जत गइले इज्जत नाहीं आवत। तो पर नाहीं ला। अरे लूके में बैठी हो दीदी। आए है हो, ई तनी हम कहे तनी हाथ गोड़ धोई ले, पानी उठा कइले, इते ही आए हैं। अच्छा। तो हवा बड़ा बढ़िया लगत रहा सबके तनी। अच्छा, हवा लगत कि लूक लगत है नले पे। अरे ठंडा हो ना, यही से। हाँ, ठंडा। लूके में सब घरे में सोवा था, जोड़ के आया हूँ, नाले में बैठा है। तो तू का करे आइलू, हम आए हैं तो? हम आए, अरे तो घर में आके बैठा था, घरे में नहीं कहो कि सोई। तो हमार मन ले ले, हम चाहे लूके सूती, चाहे बखा के सूती, तोसे मतलब? ई काहे ना कहते पतोहिया से कुछ भावा करा। अरे तू का, तोहार पतोहिया तोहार लुक्की छुआवे, तू रोवा, तू चिल्ला, हम का चिल्लाई? काहे? हमार पतोहिया, हमारे पतोहिया मत, तोहार पतोहिया हो त बदले पतोहिया नीचे बुल्ला छूटे। अरे पतोहिया तो गोड़े धोनो, तोहार पतोहिया ना। अरे चुप रह, तू का बतियावन? हाँ। मुँह देखा, मुँह नानी का आगे नन्ना का बखान। हाँ, जैसे तू करत हऊ। हटका हटके चली जाऊ। तू चली जाऊ। हाँ। समझो कि नहीं? हमरा भतार पैसा दिए रहा। अच्छा, तो हमरा भतरा लगल गयो, तोरा भतरा ना लगल, हमरा भतरा का, हमार भतरा रंडी नचावत रहा का? नहीं, हमारे रंडी नचावत रहा का? एक का हमसे हवा से झगड़ा जिन करल करू हरदम। तो तू हमसे झगड़ा मत करो। बड़की हो, रुपया ले तो बड़ा बदे हो, हमार बदे ना हो। तो तू ही घमंड करी हो, हम ना घमंड किए हैं। खानदान तो नैहर सासुर करे दे। तोहार नैहर सासुर छुछमाछर हो। तोहार छुछमाछर हो दे रे। ज्यादा बोलू। अरे, कैसे तूने ले? हाँ? ए, घरे में है, तू सब हमार बुढ़िया के लपट के मारत जा। हमार बुढ़िया, हमार बुढ़िया, चुप रह तू। अरे बुढ़िया का बुढ़िया से ई भैंसी ना हमरा पर चढ़ जात है, ई भैंसा भाई ना। खड़ी हो, आज बोल, बोल, खपा से ना हो। आज के बाद तो छोड़, अरे, मम्मी। हमार पतो ना कदी बखाए, हमार पतो। और दोनों जने घर में कुछ आलू। के घर में पड़ी गई, खराब है। हाँ? क्या कर, ये बतावा, का तुझे बखान करल झूठ? ये का बखान कराला हमसे आके रे? हाँ? ये बखान कराला। हमार पतो ऐसे है, हमार पतो ऐसे है, हमार पतो दूधे का धोवल है, तोर तो गौरैया के नहीं है, तोर तो फुदुकी के नहीं। ए बुढ़िया कहलिन भैंसियो। ओए, अगर हम कर, तू लोग दबने में कर, तो हम गौरैया फुदुकिया काहे हाँ, कहल? कहीं पूछा कर, तो हम कहिला, तोर बलटवा। ठीक कहलू। हाँ, पूछा। ये अपने अरे, मारत हो तो नहीं, आगे बखाना पता है, हाँ, तो ये ना मारल का? खुद ही हमारे अपन वाले भावा लेवा बदे, आज हम तो यहाँ झगड़ा करत हैं। मना करके आया, मना करके अरे, ले, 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 अरे, बुढ़िया कम नहीं हो। झगड़ा हमसे करते करते घरे आई करी। बुढ़िया। अरे, मत मार, मत मार, मत मार। अरे, तू हिम्मत कैसे हमें बहन के मारे हैं? अरे, बहनी, तोर हिम्मत कैसे भइल हमारा दरानी के कहे बजे के? अरे, तोरे दिन बदल बिना पेनी के लोटा है, अरे, तोरा कैसे औकात भइल रे हमरा दरानी के कहे? तो मरबे तो है। हाँ, मरबे, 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 हाँ। हाँ, गलती माफी मांग। गलती माफी मांग। सुना, हम भागे ना, दोनों काम उठा के मार लगे। ए, बहनी, तो हमको बिटिया डरा के भगनी। ई बतावा भाई, तू ये सोता मेरे से लड़ा। हमारे देवरान जेठान अपना लड़ी, चाहे कुटुर कुट करी, चाहे तोसे मतलब। हमरो देवरान जेठान चाहे बुढ़िया के मारी, चाहे जवान के मारी। तो कैसे हमारे मेरी मर्जी का? मार दे, मार दे, मार दे, मार दे। ए, देवरान जेठान हाथ ले। अब उधर तो बताइए, घाव लग गई बहनी? नहीं बहनी, तो के लगा? नहीं, ना लगल, हाँ। जाए दो। जाए दो, चलो, चलो, जाए दो। अब अरे, हाँ। बना छेम, और तो हला। हाँ, ठीक, चलो, चलो। अरे, हमार करेजा। ये अपने घरे दुआरे आए कुल बहनी, अपने झगड़ा के मार कहाँ हो बिट्टी? अपने घरे जात है। अरे, नहीं रहा, काहे जात हो? नहीं, नहीं, ना रहा, तो झगड़ा कैले भाई, माइक मार तो का पता, मऊ मारा गई और तोके का करे, तोरे माइक के भौकलवा, तोरे माइक का करतबवा, तोरे माइक के मरवाओ, रहा तो मत जा तू, तू यहीं रहा। नहीं, बहनी, हम माइक के चाची के करतब देखा। कितनी 420 फ्राडिया है। नहीं, हम केहू को ना गोड़ पर, हम अपने घरे जाब। जाबो अपने घरे? हाँ, अपने घरे जाब। नहीं रहा, अरे, बता चोदी, नहीं, नहीं। झगड़ा लगा, लगा, तो जात है वहाँ। हाँ, उधर झगड़ा लगा, इधर झगड़ा लगा। तो अपने माँ बुढ़ा के तो कहब नहीं। तो का झगड़ा लगा? झगड़ा लगा जात है, हाँ? माई के चलते नहीं, नहीं, हम जात, हम अपने घरे जात, नहीं, अपने घरे जात। नहीं, हम जाब, बहनी, हम जाब। काहे जाबू? काहे हमने रोका तो? नहीं, हम ना रोका, ना रोका। हाँ। ना तो झोटी उपाले, फिर कहू का तू? ऐसे ना, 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 रहबी ना। नहीं। चल, हाँ, कबो लौटू। हाँ, अब लौटबू, लौटबू। अरे, पहले मारबू का? लौटबू, लौटबू, हाँ। अरे, हमें जाए, हमें जाए। लौटबू, अरे, हमें जाए, अपने घरे जाए, कैसे लौटबू तू? हाँ, आवा तो हम बताई हम। और लोग को तो हम बताए बच्चे को। एकर मार तो उनका कह लिया हुआ। हाँ? वही तो भतरा गाड़ी ले ले सा। ई ना, वो भतरा गाड़ी ना, वो पहलवा हमने बताई ना कि तार बूढ़ा बहबाई लूटत है, तब कहे जाए के दोनों जनी से। ऐसा ना, उन्होंने देवरान जेठान एक हो गए, चला हमने देवरान जेठान मिलके रह जा। बात तो सही कहा था दीदी। अब हमने मिलके जो उन्होंने दोनों देख के जरा। हाँ, उहा ना, तब का? देखलू बे फेनी के लोटा, हाँ, हमार बुढ़िया। अरे, हमार बुढ़िया के जैसे बाल्टी का के रहला, ओकर गोड़वा निकल जाला, ऐसे ढेंगला जाला, वैसे हमार बुढ़िया ढेंगला जाला। उहा बात ना, देखो कैसे हमार बुढ़िया टेढ़ होई के कह गेला, कैसे कहले सकी, चाहे लड़ा, चाहे कुछ भी करा, हमने देवरान जेठान एक है। चला, हमरो का जा, चाहे तू लड़ा, चाहे झगड़ा, हमरो देवरान जेठान मिल के रह, जौन करे, हाँ। कोई कर ला। ठीक है? हाँ, इतना ऐसा मार न खाती तो आग में। अगर हमने के मारी मारा करे पर तो हमने भीतर दरवाजा बंद करके मारी मारा कर ले। और उन्होंने एक देख लेकर, "हे पूजा," तो तू कहता, "का दीदी?" चला ठीक है दीदी, ऐसा कहा, जाना? चला ठीक है, चला हमने पूरी दुइये ठे बनावल जाए, एक तू खा, एक हम खाब। हाँ, एक खटिया में, एक थरिया में खा जाए, हाँ। और बुढ़िया उढ़िया देख ले। नहीं, अलग अलग खाई, उन्होंने के देखा ले तो एक में हो जाए। चला ठीक है, खा खाली ले। हमनों तो खौटी करल जाए। चला ठीक है दीदी। चला ठीक है, चला ठीक है, तू जा, हम जाते अपने घरे में, ठीक है?